प्लगवो नाई करिए भई बे, तब काहे नाई स्टार्ट होत बे? एक त हमरे बाबू यार, पुराने जमाने क गाड़ी लइ ले रहेन, मूड खराब कइ देहेन। हाँ, हमें त लागत वह जमाने में थार मानी जात रही होए, आज एकर नाम विक्की पड़ गयो अबे। जब भी ऐसी कतौ जाइत है, जाई चला जाबे, लेकिन लौटानी साला हमें पैदल आवे के पड़त है। मूड खराब कइ देत है, चाहे जहाँ जाब साला बिगड़ जाए, बिगड़ जाए। स्टार्ट करी ते, तेलवा त कल डाले रहे दुई बोतल। भै तेरी गाड़ी के, का करे जल्दी स्टार्ट होए ई। अबे, हमरे गड़िया में का करत है? का करत है यार बाबू, बनावत है। तू साले बड़का मिस्त्री गांड बना है, बना लेबे का? अच्छा ई बताओ बाबू, जब हम कौनो काम करे लागी त का करे ओमे तू टपकत है? माने तू कभो का बना है जौन बना लेबे? बनाए त ना है, लेकिन बनावे सीखत है। साले जवन बना समनवा ना, ओकर जिन बिगाड़ा, समझे कि नाहीं? अब चलत ही खेते में, चला, समझे? खेते में का करे जात है? का करे जात ही का? जात ही गोड़े। हाँ त जा गोड़ा ने। अरे तू चला आया, समझे? बियरिया डाले के बा। अच्छा, बियरिया डलबे? नहीं, का खाबा सरऊ? जा, खाली पाउब त आउब, जा। खाली नहीं, एका बनावा जिन सरऊ जौन बनाबे, एका धई के आवा। अबे हम बनावत है, हम कतौ न जाबे, जा, खाली पाउब त आउब। तो जान, अगर विक्की हमार बिगड़ी ना, ठीक ना होए। ना बिगड़े यार बाबू, जा। हाँ साले, एका हम यहाँ भी रखे ही ना, जब तक जियब तब तक चलाउब। तोहरे जियब चलते ही ना बुजरी, जब तक जीबा तब तक चलउबे। हाँ चलाओ, खेत में जाते हैं। एक ही विक्की का लैले हैं बुजरी के, ताव देत रही हैं। साइकिल से बेकार बा, जब देखा तब बुजरी चालू न होए। एक आध दिन मन करत एका हम बाजार में जाई, कबाड़े के भाव बेच ही आई। बुढ़िया हमसे हंस बोले, बतियावे के परी, अब की दिलवा तोहरा बुढ़वा संग लगावे के परी। अरे यार, हमार लड़हरा त बैठ गए। हाँ, त हम त यह सोचे रहे कि यहाँ दाएं सरवा बिसरवा न होए, लेकिन हाँ, जवन पैसा लगाए, समझ ल होइ गया, सुलाई गवा। अब यही बात रह गई बा, दू चार दाना मुँह में चला जाए, तौराई भरे के, समझ सुलाई गवा। चला भा, बस सार पके है गई। एक तो साला हमार पेट खराब होइ गयो बा। कुल हमरे बाबू के चलते होत है, बुढ़वा बाबू के। कहत रहे बाबू हम बारात करे ना जाबे। अरे बेटवा, जाओ बरतवा करे आओ, ना तोहरे बियाहवा में के आए? अपना ना जाए पहीं बुढ़ाई दाएं कि जाए बुजरी खींच के खाई ले। एक त हमका जानत हिन, जहाँ साला दू रसगुल्ला खाए, हम 20 रसगुल्ला हींच लेइत है। एक रसगुल्ला वाला साला परेशान करे रहन, एक्कई कपड़ा पहिने रहे, साला बार बार चीन्ह लेत बे। कहत बे, "का यार, तू आदमी है कि एकदम उथई है, कितना खाबा?" बैगन। हाँ, त हम ओम्मे खौहार हई, दू तीन ठे कपड़ा लइके जाइत है, खाइचे 10-20 रसगुल्ला, साला हियाँ पेट खराब होइ गवा। एक काम करी, अब हमका लागत सर्विस सेंटर पे निकले के पड़े, नाहीं त बड़ी बवाल होइ जाए। ई का यार, हमार डिब्बो लइके सब चला जात हिन। बतावा, हमरे एक ही डिब्बा बचब, सब खा गई बिदे। साला हमार डिब्बा हम खुदे ना हग पावत ही। बड़ा हरामी है न हमरे बगली वाले। अरे बाप रे बाप, भाई जना कैसो खेत गोड़ाई गए, यही बड़ा धनी भाग भा। अगर दुई बस्ता और गोड़े कोट ने, तो हमरे कितनी सी आवाज आउतै, "अरे रहत बुढ़वा, नाहीं त मर जाबे।" लड़के, का रे साले, जब तक खेत गोड़े है, तब तक नाहीं दिखाना। अबहीं साले पानी लइके आया है, ले आओ दे। अरे बाबू। हट। कब साले, का अँखिया फाड़ के देखत है? कुछ नाहीं बाबू, कुछ नाहीं। कतौ बेटवा हमार बिक्किया त ना खराब के है? अरे नाहीं बाबू, बिक्की नाहीं खराब करे है। तब कौन बात भवे? अब बाबू यार, हम बोतलवा में लइ जात रहे मैदान करे यार, तू छोड़ पानी पी ले। का रे साले, ते हमका हगनौरी वाले डब्बा से पानी पियाई देहे? अरे जब बोले दे तब ने, बोले ना देते है, छोड़ के घुटुर घुर, घुटुर घुर चाप के धई देहे बुजुरी के। हाँ चल ठीक बा, लेकिन सारे गाँव में हल्ला जिन के कि हमार बाबू हगनौरी पिएन है, ऊ मतलब हगनौरी वाले डब्बा से पानी पिएन है। अरे ना बोलब केहू के। हाँ चल ठीक बा, अब कहाँ जाते है? तो मार के जा पाइप फैलाओ, खेत में पानी लगाओ, उठाओ गाड़ी, चला जा बिसार ले आओ 3 किलो मोतिया। अच्छा बाबू, ई सब कमवा बाद में कइ सकत है, पनिये बचाओ इधर, हम जाए हगे आई। अरे साले, कब बाद में होबे? हियाँ सबके बीज डलाइ गए, का अपन सारे परसाल डलाए? तू यार बाबू बहुत खराब आदमी है, कसम से कहत ही ने, बहुत खराब आदमी है, एकदम लीचड़ आदमी है तू। आज बेटवा बाहर निकाल चप्पल मारे लगा सरऊ। गुजरी के खेत का गोल है, बड़का उखाड़े में लागे। दे। कहा तई साले, ले पकड़। एक्को फरुआ गोड़े है सरऊ। हाँ, हर साल हमहिन गोड़त रहे। ले पोर हमार गोड़त रहे तू। जा भाग जल्दी आउ, पानी लगावे बा। हम ना लगाब, जा अपन लगावे। आ तो अपन तू निकल जा घर समय, समझा? आज जब ना तब बुजुर्ग घरे के ताव देत रहत ने, ओई दिन हम चला जाब खुदई। अब जा, चला जा, जा।